बनवारी लाल कौन है? हुजूर, हम ही, वही, हम ही। तो ये बुड्ढे के तूने क्यों मारा? साहब, हम नाई मारेन है, चिरौंजी लाल मारिन है। अबे साले, तो ये चिरौंजी लाल कौन है? बुलाओ उसे। साहब, हमार मझिलकू जेठ हुए। ये ललका का आदमी हुए चिरौंजी लाल। वो झगड़ा कइ के ओकर बाद भाग गए दिल्ली। साले, तुम्हारे नाम लिखेंगे मुकदमा, खा खा के चर्बिया गए हो। और वो तुम्हारी ननद कहाँ गई जो झगड़ा करवा के गई है? मैडम जी, वो अपने घरे गई और वो कहत रही कि हम झगड़ा ना करे जाइत, हमरे गाँव के प्रधान जी झगड़ा करवाइन है। प्रधान जी कहिन जाओ मार कइ लियो, जौन होई तौन हम देख लियब। अभी उल्टा लटका के लगाएंगे चार चार डंडा पिछवाड़े पे। प्रधान जी आएंगे सहने तुम्हारा हिस्सा। और ललका देवी कौन है? मैडम जी, हम ही हुई। अच्छा, तुम लोग चार पांच लोग मिल करके एक गुट हो, ठीक है? अकेले बुड्ढे को बेचारे को मार रहे हो, परेशान कर रहे हो। अपने हस्बैंड को फोन करो और कहो कि आए घर पे, उसके नाम से मुकदमा हुआ है। साहब, कुल गलतियां हमरे आदमी के नाई रहा, इनहू के नउआ मुदकमा लिखी जाए। पागल औरत, मुदकमा नहीं होता, मुकदमा होता है। हाँ मैडम जी, वो है। अनपढ़ जाहिल गंवार, केवल लड़ाई झगड़ा करना जानती हो, ये नहीं कि अपने घर में चुपचाप खाओ और रहो। मैडम जी, हमार बात सुन लिया जाए। हमरा सब झगड़ा लड़ाई कइ के चुपाई मार मार अपने घरे रहित। हमरा घर के बगलिया के जने गूठे हुए, उन्हीं गूठे कहिन जाओ तहरीर दे आओ, लिखवाए आओ इनके सबका, नहीं तो झगड़ा हुअत ना मैडम जी। छोटी बच्ची हो क्या? कोई कहे कुएं में कूद पड़ो, कूद पड़ोगी, हैं? खुद तुम्हारे पास अकल नहीं है, कुछ सोच के नहीं काम करना चाहिए। जो दिमाग के लड़ाई झगड़ा में लगाती हो, वही दिमाग अपने बच्चों के पढ़ाई लिखाई में लगाओ, चार पैसा कमाने में लगाओ, आगे बढ़ोगी। तुम ही जैसे लोग हो जो लड़ाई झगड़ा कर कर के थाने पे हमेशा लगे रहते हो। मैडम जी, दिमाग लगाई तो ही लड़ाई काहे हुअत? हाँ, हाँ, दिमाग नहीं लगाती, केवल ताकत लगाती हो लड़ाई झगड़ा में। मैडम जी, हमसे बहुत गलती होइ गा, अब हम नाई झगड़ा करब केहू से। गूठे रुपयो ना लगावे, ना प्रधान जी रुपया लगावे, रुपया कुल हमार लागत है, हमार आदमी इतना मेहनत कइ के कमात है। वो गुठऊ दाई जरू पुतऊ, प्रधानऊ, नहीं दोनों जने बजवाई ना झगड़ा। अच्छा, ये गूठे हैं कौन? मैडम जी, हमरे घर के बगलिया के हुए दहिजरू पुतऊ, ये ना भगवती माई लूट के लइके चली जाए, इनके खटिया नहीं करे। मैडम जी, जब ये बुढ़ऊ का मार दिन गोड़ टूट गए, तो ये ललका मोटका दोनों जनी वैसी वैसी जाए, मुंह मुंह के मुस्की काटत। और जब बुढ़ऊ का हम सेवा बर्दाश्त किया ना, बुढ़ऊ हमरे नाव 1 बीघा खेत लिख दीन, तो इनके सब झगड़ा करत ही, हरदम हरदम बुढ़ऊ मारत ही, हमहू मारत ही। नहीं, ये बताओ, जमीन बुड्ढे की है, अगर सेवा किया, उसको दे दिया सेवा के बदले में, तो आपत्ति क्या है भाई? तुम प्रधान उरधान के चढ़ावे में मत आओ। ये जो वोट लेने वाले बंदे होते हैं ना, वोट के लिए कुछ भी कर लेंगे, चढ़ा देंगे, ना लड़ाई हो तो भी लड़ाई करवा देंगे। इन लोगों की बातों में मत आओ, खुद समझो, ठीक है? जो भाई जो भी सेवा करेगा उसको आदमी देगा ही देगा, तो इसमें परेशानी का है? हाँ, तुम्हारा ससुर है, तुम क्यों नहीं की? बताओ, बुड्ढे का पैर तोड़वा दी, तुम क्यों नहीं उसका सेवा की? क्यों नहीं दवा कराई? मैडम जी, यही दवाई काऊ करई है? इनके आदमी दारू पी के आए, बुढ़ऊ गोड़ मारिन तूर दीन। आ ये काऊ कहत ही कि बुढ़ऊ का भाई वो गोड़वा तूरब हम। वही वाली हाल है, घर में भूजी भांग नहीं, हम किसी से कम नहीं। जिज्जी, मानो चाहे ना मानो, दहिजरक पूत गुठवै करियवै कुल किहिस है, जानिउ कि नाई? अब गुठवै हमरे सबका बझुआइस है। दहिजरक पूत कान कौने जिंदगी को, कान कौने जन्म के बदला लिहिस है, का भगवती माई लइके चली जाए, ओकर चिराड़ी रोपि जाए, ओकर सातों जन्म अन्हियार हुआ दहिजरक पुतवा के। अरे ललका, चिंता ना करो, गुठऊ लइके गए रहे, रुपया खूब खर्चा किहिन है, और कहिन कि हम इतना रुपया खर्चा किहिन, हम कहिन भैया तुम्हें बाद में हम दे दियब, एक चार आना नहीं दियब। प्रधान जी कहत रहे 5000 हमहू क दियो, हम कहेन कुछो नहीं दियब। हाँ जिज्जी, वह तो हमरे ही घर में झगड़ा लगाई के करवाई के हमरे ही सबसे कमात रही। अब मैडम जी, इनका जौन एक जनी नंदी रही दंताड़ा कोयला, वही कोयला वहाँ से फोन कई के गरियावत रही, कहत रही कि अब की आइबी तो दखिनहा के दोनों लड़कन के छपक दियब गड़ासा से। साहब, बस हम इतना जानित है कि हम्मे के कुछ ना कहे। हम साहब, कुल जितना खेत रहा अपना हम लिखायन है, कमाई के अपने बूते लिखायन है। अब हम साहब एक धुर नाई दियब केहू कहिया, जे हमार की उन्हीं क हम देब। साहब, हम ना केहू से लड़ाई झगड़ा करी, ना पर पंचायत करी। हमार आदमी जौन कमात है अपने घर में, हम रूख सूख खाइत है, आराम से हई। आ ये सब देख देख जरी जात ही, देख देख जरी जात ही। और सुनो ललका देवी और मोटका देवी, उस अपने ननद को कह दो अपने घर पे रहे, ठीक है? जब वो यहाँ आके लड़ाई झगड़ा करवाती है तो अपने घर पे कितना करवाती होगी। ठीक है मैडम जी, आई गई, भोतरा काटा तो हमने भगाई दिए वही लागे। अब दखिनहा तो पूछिहैं नाहीं, भगाई देहैं अपने दुआरे पर से, और हमहू भगाई दिया बाबा न भतरा काटो कहिया आवत ही जवन। वनही कलूटे कुल करवाई है डंसाड़ा। कहत रहन झगड़ा ना करा, मामलादारी में कौनो ना बाझो, लेकिन कलूटे के चढ़ाए, गुटवा के चढ़ाए, तोरे सब चढ़ी गयो। तो बनवारी लाल, अपना दिमाग ठंडा किए रहो, समझे? और ये जो तुम्हारी बीवी है ना, अपने बीवी को अपने कब्जे में रखा करो, नहीं एक दिन कभी बड़ा बवाल हो जाएगा। अच्छा ठीक है साहब। हाँ जाओ अपने घर, जाओ सब लोग, जाओ यहाँ से। और सुन लो, अब की बार ये सब शिकायत नहीं आना चाहिए थाने पर, ठीक है? और बुड्ढे को कुछ कहना मत। ठीक है साहब। कहे रहन जिज्जी गुठवा दहिजरे के पूते के बात ही ना मानो। ठीक है, जहाँ रुपया पैसा लागी था अपने सब कुछ लगावे के परी, लेकिन गुठवा दहिजरे के पूते के बात तोरे सब मान लियो। और कलूटी के बात मान लियो, प्रधनवा के बात मान लियो। ठीक है। चिंता न करो ललका, जतने हम बोल गए हैं यहाँ ना, उतना उनके गुठऊ तो हम जवन दो हत्थई लाठी मारब कि उनके घोड़नस टूट जाई। ठीक है दखिनहा देवी, देखो हम सबको डांट दिए हैं और तुम लोग भी जाओ, आराम से करो खाओ, ठीक है? और किसी के बातों में मत आया करो। नहीं मैडम जी, हम केहू के बात में नहीं आई।